खाओ, खाओ, खाओ। का करती हो? अभी धई उठाए नाही का? ना धई उठाई लिया तो बाद में हमरे जीव काट कबो, सब मेर कहबो। ये लिए हम सोचा, लाओ जौन धरे उठावे क, चले खइए है, तो काल चले खेतवा आजे धई उठाई लेई, का करहिन का है, खाए पिए बैठी रहन, तो हम सोचा लाओ धई उठाई लेई। जौन जौन धरवइबे हो बताए दियो, तौन तौन धई लेई। तके बाद में हुआ, हमरे जीव का ना बाछे, हम तोका पहिलन बताए देत है। तके हमरे जीव का बाछे जाओ दादा। का बात? हैं? ना ही दिमाग सही है तोहार, ना दिमाग सही हो, कोनो बात नहीं। हमार गति न किहो, तोका पहिलन बताए देत है। हाँ, हुआँ मेला में हमार गत कइ डारत हो। ई आदत छोड़ दियो। रहे दियो, हम तुमसे बहस नहीं की चाहिए। हे, एक बात कहबे रहन, सुनो, ऐसा है, रिसियाओ ना तो कही। हाँ, बरबराए लागत हो, यही लिए कहा जीव डरात है। रिसियाबो तो ना। का कहत है? चैतराम दुलहिन हमरे पाछे परी रही और हमसे कहत रही कि कौनो मेर झिनकन का लिहे जाओ, बहुत अटका है। का कहो, का कहो? हमसे कहिनी कि दादा रही हैं, तू का बताई ना, हम का कहें, दुई जने देखे रहे हो और अपने साथे लगाए लिहे जाओ। वाह लियो, बड़ा बढ़िया काम किहो। चैतराम पूत के तैयार कइ लिहो। तू का हम पहिलेन कह दिया ना कि बरबरायो ना, रिसियायो ना। अच्छा। अरे बहुत चिरौरी किहिनी हमसे, बहुत चिरौरी किहिनी, कहिनी लिहे जायो जिज्जी। पार्सल ले गई रहा, भुलाई गई हो, भुलाई गई, पार्सलिया ले गई रहा। कौन कौन दशा किहिन हुए? उनके खर्चा किरावा भानी सब कुछ लगायन, कतरा धाम देखाइन हा, तू सब भुलाई गई। लेकिन अभी हमरे याद है सब, अभी वैसे क वैसा ताजा हो जात है। तनी भर अगर चेत कइ लेई, तनी भर सुध कइ लेई बस। ये चैतराम पूत कौन धाम नहीं देखाइन हुआ? कोई के मा से मूंगफली दाना निकाल के चबाइन, कोई के मा से चूरा चबाइन, कोई मा से लाई निकाल चबाइन, कोई मा से गुड़ खाई लिहिन, कोई मा से निकाल मिठाई खाई लिहिन। आपन बैग ऐसे रखौते गेन हैं हम। तनी भर इनके वजह से हम आपन आँख नहीं लगाएन हैं। रस्ता भरे का कई डारे। कोई ऐसे गाँव नहीं बचा है जेके बैग में से चोरा चोराए खाए पिए वाला जे जे लइगा रहा, आपन सामान बस खाइन पीन न हुए। तू इनका लेके तैयार किहू है। मेला में देखियो रहा, हेराए जाए तक के बचे है ये। सबे सर सामान खरीदे में बाझा रहा, हम इनका रखावे में बाझा रहे। कौनो बस काम रहा हुए जो नहीं मेला में ना किहिन हुए, बताओ। फिर अब की उनका तैयार कर ली हुए। अरे हम नाई तैयार कराए हन हो। हाँ, हम नाई तैयार कराए हन, वो अपने तैयार भए है। हाँ, कहूँ धरे रहे 500 रुपया इकट्ठा किहे, और 200-300 रुपया उनका महतारी देत ही, कहती 100-200 कम परी जिज्जी, तब लगाए दियो, आयो तो हम यहाँ दे दिया भाई। काहे हामी भरी आयो तू? बड़ी खास हो जाती तोहार चैतराम दुलहिन हो, बहुत खास। काहे अपने खोपड़ी बैठा लेके जाबा उनका? तब काहे इतना बरबर बरबर किया है? कौने बिच्चम तू हियाँ से काम धंधा निपटाए, खाए पी के, कौने बिच्चम मौका निकाल तू चैतराम के पहुँचो, चैतराम दुलहिन तूसे कहिन कि हमरे झिनकनो लिहे जायो, तू हुआँ हायू भरी आयू, यहाँ तक के 100-200 रुपया कम परी, वहाँ लगावे कहे आयू। काहे? कौन पियन वाला लाई थे हम? अब कौने मुँह से जाई उनका जवाब दे कि हम ना ले जाबे? कौनो दिक्कत हो जाई, कौनो बात हो जाई, तो पूरा गाँव मिलके यही कहिहैं, "ओ भाई लुटावन, यार तुहिन इनका तैयार करा के लेके आए हो रहा, तुहिन जानो।" चैतराम दुलहिन का सोच है कि जिज्जी का तरो नहीं घर मा चलत था। चुप्पे चली जाओ, उठ के जवाब दे आयो, कह दो हमरे बस के नहीं है, हम ना ले जाए पाइबे, हमका बता दो कुछ जवाब दिया था। हमरे जीव का करकच ना किहो, नहीं तो ना जा। ना जा, अब यह का जान लिहो, हम जाबे न करब। दादा, तू हमरे जीव का खनियस करत हो। हाँ, जाओ नहाए आओ अकेला। एक बात बताई दी, हम ना ले जाए पाइब उनका, और तुमका अगर हमरे साथे गंगा नहाए जाए क है, प्रयागराज चले क है, तो चुप्पे उनका जवाब दे दियो। एक काम करो, एक काम करो, डोलिया अठइन से तो धई उठाई ली, अब अठइन रही है तो धरब उठाई कुछ ना। अब हम खुश होके, प्रसन्न चित्त होके मुस्कियाए कह देइत, "हाँ, हाँ, ले चलो, बड़ा नीक काम किहू।" खुश हो जाती हूँ, काहे देख पाइबो हमका? साफ जवाब दे दिहन हम कि हम ना ले जाए पाइब, हमका नहीं देख पावत तो जाई खाऊ का, बोरो को आओ, बोरो को आओ। बर, बर, बर करे लागे। अरे चैतराम दुलहिन तई भर कहिन कुछ आपन जानिन के तो कहिन, आपन समझ के तो कहिन दादा। हाँ, आपन जान समझ के तो मनई कोई कोनो चीज कहा था। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा। आओ, आओ। पा लगी बड़की अम्मा। भगवान तुका नीक नीक राखे, खूब जुग जुग जियो। एक बात बताए दे झिनकन, तौन सुन लियो। मिले रहा दादा तोहरे? नहीं, नहीं, दादा तो हमको नहीं मिले। नहीं मिले? भैया हो, वह साफ जवाब दिया था। और हमरे मान कहे नहीं कि तुका हम रखाई, तुका हम देखब। एक बात बताई बड़की अम्मा, दादा का गुस्सा हमरे ऊपर ना निकालो, हाँ। हमका वही लिहे जात है, हम तो उनका लिहे जाइत नहीं है बच्चा। तो एक काम करो, हमरे तरफ से जवाब जाने रहो। अरे, क्या बोलती हो? हम चलबे जरूर बड़की अम्मा, ई बात ना करो, हाँ। वो भैया हमार अब्बा हमरे जीव का बाझे रहे। का बरबरात रहे? वह कहत रहे जौन तू पारसाल धाम देखायो। वो वैसे कहीं नहीं, हमका मुहा बहुत, हाँ, हमका कहे दियो, लेकिन हम चलबे, हाँ। खूब रास्ता भर पानी पिया था। ओकरे बाद उतरी, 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 उतरी। कोरे करक वरक पकड़े रहा था तो का रहा था दादा? का कहत हो? ओ गबर गबर खूब खात हो तू रास्ता भर में। सब देखे हैं, मैं जानत है ये है। तब तू लइ ले डब्बा भागत हो सड़क के किनारे, सरसों के खेते में, गोहूँ के खेते में, अगिया बगिया जहाँ कहूँ देखत हो, बस रोकाए रोकाए दादा, ऊ धाम देखावत हो तू। ओकरे बाद बच्चा हमार, जब हुआँ कौनो मेर पहुँच जात हो, तो सबके साथे नाई नहात हो तू। तू वो फरदंग होइके नहात हो, रोका करो, "हे भैया, गहीर है, ना जाओ, ना जाओ।" अरे, सभे नहाए निकरि आवत है, तब तक तू डुबकी मारत हो। हाँ, मानो घरे हो बच्चा, यही मेर तू नहात हो। तो दादा तोहरे सब देखे हैं तोहार किरला, अघुआया हो तू, खूब अघुआया हो अपने दादा के। तो वह कहत रहे, कहत रहे उनका तैयार कियो है, लागत है तोहू नहीं जाबे हो, ऐसे बोल के अब्बे गया है। अब हम वही में नहीं है जब तू सोचती वहाँ। हमसे कुछ बच्चा छुपा है, हम सबे हुआँ कूसा बंदा खरीदे गए, हुआँ चुल्ला चोराए लिहो तू, अपने महतारी खातिर कंगन चोराए लाए हो। और बच्चा एक धाम तो और तू किहो रहा, जौन हम कब्बो नाहीं भूल सकी थे दादा। हम सबे प्रसाद खरीदे में बाझी हो, तू प्रसाद चोरावे में बाझे रहे हो। हम बिल्कुल बदल गए ना, कहता अब की बरकी मैं ई सब कुछ ना करबे, हाँ। ना तो प्रसाद चोराइब, ना चुल्ला अंगूठी और माला कुछ ना चोराइब, पक्का कही थे। तोहका लइ जाए के मतलब ई है, शाम कुल मनई घरे ना लौटी, मनई धारन आई ना हो। एक बात बताई बड़की अम्मा, एक बात बताई, अम्मा जो कही ना कि 100-200 लगाए दे, हाँ, वहू तो कहना लगावे पड़ी, वहू व्यवस्था कै लिहन हम। 300 रुपए का और व्यवस्था कै लिहन, जाने, गए प्रधान से ले आए। गाँव कोई नहीं जिम्मेदारी तोहार लीन चाहत है, ये मैं तो तू सबके साथे किया हो बच्चा, खूब अघुआया हो पूरे गाँव का दई तू। और जौन कसर है तो बाप तोरे अघुआया है सबका। तैयार कै लियो अपना बाप का और साथन चलो। हमार अम्मा और कोई के ऊपर विश्वास नहीं करती, खाली तोहरे ऊपर और दादा के ऊपर विश्वास करती। हम चलबे तो तोहरे और दादा के साथे चलबे। हाँ। का कहा था? हमका लिहे चलिए वहाँ, थक जइहो तो गोड़वा उतार के दबोटी, हम ही तो दबोटबे। हाँ, पारसाल नहीं दबोटे ना। हमार कौनो बस नाहीं चलता, अपने दादा मनाऊ। हाँ, यही लंग कहूँ गया है, जा उन्हीं से भेंटाओ। और उनसे कह दियो कि दादा हमका लिहे चलो, हम ये सब में ना करबे। वह अगर मान गए तो चलते हो नहीं बच्चा, हम कहाँ रोकी था। अब हम दादा के मनाई लेता है, साथे चलबे तोरे आए। तू आपन तैयारी किए रहो बस। हाँ, हाँ, यही लंगिया गए है, जाते हो नहीं। जाओ दादा। ठीक है, तू धरो उठाओ, जाइते दादा के मनावा यार, जाइते।